बतावा ले, कितना दिन निकरि आइस, अबे अरहरी काटे जाए के है, ये सब सोता है। ए ननके क बाबू, ननके क बाबू। उठा, अरहरी काटने चलबे? चले तो। दिन निकरि आया है। अरे बाप रे, पहले नहीं उठा पाओ। हे भगवान। ए ननके बेटवा, ननके बेटवा। हाँ माई। उठा, सुखना बिट्टी। ए दादी। उठ के आवा, सबेर होइ गया है गदेला। कहा तही? चला सुबेरे अरहर काट ले पहले। ओकरे बाद आउ खाए ओए बनाओ। नहीं तो ही अरहरी में तमाम मनई हगे ओगे होइहैं। सही कहा था हम। चमेला बिट्टी, ए चमेला बिट्टी, आवा हियाँ तो। बेटवा जा कुल्हरी लइ ला, चली अरहर काटे। बाबू, हमरे आगास ना गया। बिट्टी, चला वहीं कइ लेहा खेते में। बर्तन वर्तन माज के खाना उना बनाए डालू, हैं? ठीक है। जो न बनाए पारू, रहा दू, हम आवत ही नहा धो के बनउबे फिर। ठीक है। हाँ, चला। चला, अरहरिया काटे। बिट्टी, एकर रख दू अंदर सब कथरी उथरी। ठीक है भैया, रख देते हैं। हाँ, एका बटोर ले। चला सुखना बिट्टी, आवा। चला भाई। अरे बाप रे। चला। आवा जा। आवा बेटवा। चल बेटवा, ऐसे नहीं, ऐसे चल। निंदिया ना है, हमका लागत सही सोया नहीं। बाबू, संझा के मच्छर काटत रहेन। हाँ, मच्छर तो काटत रहेन बेटवा। दिन ढेर निकल आए बाटे, चला जल्दी जल्दी। चला। बाबू, खेतवा पहुँच गए। हाँ, हाँ, बेटवा पहुँच गए। चला, अरहर काटे के। आवा, आवा, ऐसे चला। बाबू, कौन के काटी? ये ऐसे लगा, लगा, उतना नहीं बेटवा। बाबू, ले पकड़ा, हम जाई झाड़ आई तो। अच्छा, जा चला, जा झाड़े के। चलाओ रे, चले तो। इधर लगा, लगाओ ननके क अम्मा। हाँ, लगाओ तो ननके क बाबू। हाँ। लावा दे। हे भगवान।